बताओ। तुम्हें एक ठो आज पहाड़ा सिखाई दी, कहो तो। हाँ, पहाड़ा सिखाओ, कौन ट्रिक से नहीं? तू यार ही न कहा करो, में आई जात हैं बिच्चन में, ये और बने लागत हो। इनके मुँह देखो, इनके मुँह देखो। घिउ रोटी खाए ली न, बड़का लड़ाऊ है ये घिउ रोटी, ये घिउ रोटी खाई नहीं तो बहुत, हैं? अरे सुनो। सुनो, बताओ। पहाड़ा पढ़ो। हाँ, कौन चीज पहाड़ा? अरे, घड़ियालो पहाड़ा पढ़ावा, और कौन पहाड़ा? कुछ हुआ अंग्रेजी पहाड़ा पढ़ाइबे हम तुहाँ। हाँ, तो पढ़ाओ। आओ, भात एक्कम भात। भात एक्कम भात। भात दुन्नी दाल। भात दुन्नी दाल। भात तिया तरकारी। भात तिया तरकारी। भात चौक, अबे चलो तुहू ना बहुत बना करो, हैं? भात तिया तरकारी। भात तिया तरकारी। भात चौक चोखा। भात चौक चोखा। भात पचे पपड़ी। भात पचे पपड़ी। भात चक छोला। भात चक छोला। भात सते सत्तू। भात सते सत्तू। भात अठाई आलू। भात अठाई आलू। भात नवाई नून। भात नवाई नून। भात दहन दहेव। भात दहन दहेव। बढ़िया हो? बहुत बढ़िया पहाड़ा, नंबर एक पहाड़ा। नंबर एक है? हाँ, और का? कहाँ सीखे हो रहा? वाह, देखो। हेलो। हेलो, हाँ, आज पढ़े का ना आइबा? पढ़े ना आ पाउब पंडित जी। ई का है? नहीं, आज माई मार मरले हुए हमका। ओहो। हम ना हुए। न तो पढ़े कति मरले ले। हाँ, बहुत मरले हुए नहीं। हम कहत रहनी कि हम कति ड्रेस सिला जाता, ना सिलौले हई। अरे हम तुमसे कहे तो बानी कि ड्रेस नाही, ऐसे कुर्ता पैजामे में आवा। तो ऐसा ना नीक लागत पंडित जी। ई का है? नहीं। हम तो कुछ ना कहा तानी तुमको। ना पंडित जी, हम ऐसे ना आओ। अरे आवा ना, आवा, हम कुछ कहा ना तानी तुमका। नहीं, नहीं, ऐसे ना आओ हम। अच्छा, चलो देखा था। अच्छा, तो मम्मी ड्रेस कति मरले? हाँ। अच्छा, अच्छा। बहुत मरले है। तो कल आइबे? हाँ। अच्छा, अच्छा। कल आओ। तो सब याद कर लेबे? हाँ, पहाड़ा याद करत हैं, अजय के पढ़ावत हैं। हाँ, हाँ, तो हमहू सुनाई देत तनी के फोन पर सुनाओ। ये भात वाला पहाड़ा पंडित जी याद कर ले हैं। अच्छा, अच्छा, तो सुनावा था। भात एक्कम भात। भात एक्कम भात। भात दुन्नी दाल। भात दुन्नी दाल। ये बगलिया में कौन बोला था? ये अजय हैं। अच्छा, अच्छा। हाँ। गउँवा के हैं? गउँवा के। अच्छा, अच्छा, पढ़ा, पढ़ा। भात दुन्नी दाल। भात दुन्नी दाल। भात तिया तरकारी। भात तिया तरकारी। भात चौक चोखा। भात चौक चोखा। भात पचे पपड़ी। भात पचे पपड़ी। भात चक छोला। भात चक छोला। भात सते सत्तू। भात सते सत्तू। भात अठाई आलू। भात अठाई आलू। भात नवाई नून। भात नवाई नून। भात दहन दहेव। भात दहन दहेव। अरे तू तो एकदम से चीर देला। एकदम से बिल्कुल। अरे बिल्कुल, बिल्कुल एकदम हीरा बा। ठीक बात है, आई तब सुनाई पंडित जी। बिल्कुल, बिल्कुल, सब फ्लैट हो जाइबा तुम्हारा पहाड़ा तो। ठीक है, ठीक है। नमस्कार पंडित जी। नमस्कार, नमस्कार। जानो ना अजय भैया, कल यहाँ जब गए ना स्कूल में बड़ा मजा होइगा। और होशियार जब पढ़त नहीं रहे, और अमेरिका, तो उनका दुई जन का पंडित जी छुट्टी दे दिहिन ना। तो दुई जन का छुट्टी दे दिहिन ना कि ना आयो। आवैया रहे डिप्टी साहब। अब भैया वही दुई मिल मुरहा लड़के जो उन्हें चुप्पे चला आए। अब आए तो वही सब एक होशियार हमहू रहन हुआ, हाँ। बैठा रहे। और वो मेजी नीचे छुपाइगा। वही तरह चदरा उदरा ढके रहे मेजिया पर। हाँ, हाँ। और अमेरिका गए हुआ, लैट्रिन में है लुकाई गए। तो अब डिप्टी साहब आए बैठे, पानी वानी पीन, तो डिप्टी साहब खड़ा होके कहिन, जौन लड़का एम्हा से होशियार हुए, वो भैया उठ के खड़ा हो जाए, निकल के बाहर। बस मेजी के नीचे से होशियार निकल के भैया खड़ा हो गए। हाँ। तो डिप्टी साहब चकित हो गए कि तो मेजी के नीचे लुकान रहा। तो कहिन कि बेटा, तुम्हारा क्या नाम है? तो कहिन, होशियार। तो कहिन, अच्छा, चलो, कोई बात। तो कहिन, मेज के नीचे क्यों छुपे? तो कहिन, गुरुजी हमें छुट्टी दे दिहिन ना। अब भैया होशियार से पूछिन, कहिन, ये बताओ, अमेरिका कहाँ पड़ता है? तो होशियार कहिन, लैट्रिन में ही है। हाँ, हाँ। अब भैया मास्टर के तो हक्की बक्की बंद होइ गए कि अब वो जानत रहे कि लैट्रिन में लुकान है, तो बताई ना उनसे। अब यही पे भैया मामला फिर बड़ा गड़बड़ान तो। हाँ। हाँ, तो मास्टरन का सबका फिर बड़ा डिप्टी साहब वहाँ लिहिन गेर में भैया। हाँ, तो जात रहे, कहत रहे कि तुहें सबका जौन है हियाँ तनी कलम चलाए देबे, खत्मे कइ देब मामले, तोहार नौकरी ले लिया। हाँ, नौकरी ले ले। तो यही सब में के काल स्कूल में हाल भवा। और अब देख लियो, ऐसे होशियार अमेरिका काल मास्टरन के नौकरी ले लेबे रहे। ऐसा ही वीडियो देखने के लिए घंटी बजाएं, सब्सक्राइब करें और फिर अगले वीडियो के लिए हम फिर मिलेंगे। तब तक के लिए।